वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भैया घाव लगे बाटे, चलते देखि आई। इतना तेज घाम लगत हो, देख माई, हम घामे में ना जाब। दीना बढ़िया हुआ घूमत है, तब ना घाम लगत हुए। कैसे चली? साइकिल ले ले चल। साइकिल का हम ना लइ जा पाई, तोहे बैठा के वहाँ तक खींचत। तब जो गउँवा में से केहू गाड़ी मांग ले। ठीक हो, जात है। ए चाचा। का रे भैया? तनकी अपन यह गड़िया देते, माई क लिया के जाते हैं मामा के यहाँ। हमार चाहे जवन चीज ते मांग ले झिंगना, हम दे देब, गाड़ी मत मांग भैया, गाड़ी हम अपने जान से ज्यादा चाहिला। चाचा, बहुत तेज घाम हो, नहीं तो हम साइकिलिए कहीं माई क लिया के चल जाई, घमवा में परेशान होई, हमरे सथवे सथवे हमार माइयो। तोर माइयो जात हो? हाँ चाचा, मामा के मोरे घाव लग गया, तबे लिया जात है, नहीं तो हम अपन साँझे के जाई साइकिल कहीं। ठीक हो, लइयो भैया, लेकिन बहुत बचाए के चलाए झिंगना। ठीक बा चाचा। लइयो। ए माई, आ रे गड़िया लेके आइए। चल भैया। ए भैया, हे झिंगन। का चाचा? हे भैया, बहुत बचाए के चलाया हमार गाड़ी, हम अपने जान से ज्यादा एके मानीला। और तेल भराए लेहा, हवा भराए लेहा। अरे चाचा, उतने दूरे लइया था, तेलवा हवैया न भराई? हाँ, भराए लेहा भैया, उहे कहा आए है, कतौ न तेल भराई तो हमार गाड़ी खराब हो जाई। ठीक हो चाचा। अरे भैया, छुच्छे हाथे चलत है, अपने मामा के देखे बदे 1 किलो मिठाई ले ले होते। अच्छा, त ई रुकल रहो, मिठाई लेके आवत है। ठीक हो, जल्दी से लेकर। अरे का भा झिंगन, माई गड़िया बिगड़ गई का? नहीं भैया, गड़िया ना बिगड़ल हुआ, हमार लड़कियों के पास मिठाई लेवे। का भे चाचा? अरे हम तो कहे गड़िया बिगड़ गई, तबे हम सोचे का होई, यहाँ खड़ी काहे हैं तोहार माई गड़िया के लगा? गड़िया बिगड़ल ना रहा, चला करे मिठाई आने। अच्छा जा भैया, ठीक, कौनो बात ना। तेलवा भराए ले भैया। ठीक हो चाचा, डलाए ले। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का रे भैया झिंगन, का बहिनी? का भैया, कैसे घाव लग गयल? अरे, एक दिन गाड़ी लेके लड़ गया, ठीक हो तू? हाँ, हम तो ठीक है, आराम बा। हाँ, आराम हो, बैठे, आराम बा। ओहो भैया, माई ना देखात बा, कहाँ बा? अरे बहिनी, धनवा खेतवा में चिरई लगत रही, माई गइल हड़ावे वही खेतवा में। का भैया झिंगन? का चाचा? तेलवा डलाए रहे है? हाँ चाचा, हवैयो भराए रहे, तेलवो डलाए है। अरे तो राजू, इतना घामे में खड़ी करे है, एकर ओढ़ना ही हम धरे है, निकाल के ओढ़ा दे होता। अरे मर्दवा ओढ़ना ओढ़ावे बिना हमरे ननियौरे चला आया। अरे मर्दवा, कितना मेहनत से हम खरीदे है गाड़ी, हालत हम न जानत है। चाचा, हाथ जोड़त है, तू अपन गाड़ी ले जा, हमरे गाड़ी पीछे पीछे तू हमें ननियौरे तक चला आया। ठीक है, साइकिल लेता है, हम गाड़ी ले जाते हैं। साइकिल ये ले जा, नहीं, साइकिल दस में बेच दे। चला, हम अपन लाद लेत है।